मांगे, लुलिया का मांगे ले? लुलिया कुकुरे के दूध मांगे ले। तोरे सवाल केतरे का भा? पेड़ुआ? उ काहे? क्या सारे हक का? अबे एक टाठिन ससुर का धकवास न लागे। अरे, केस रोवत है यार? जाते पोटी निकाले। पोटी का चीज है यार? कौनो खाए वाला चीज है का? रुक, पूछत है, खाए वाला है कि पिए वाला है? कहो, ई पोटी का चीज है? ये न बताओ भाई, चला देखी। हैं? चला, चलाओ, देखी का पोटी है। चला। खाए वाला चीज हो ना, खूब खावा जाए अपने सबे। खूब चापा जाए। चापा जाए, खूब। भैया, तहीं चापबे। हाँ, हाँ। ए, रुको, रुको यार, रुको। रुको। ई पोटी का चीज है भाई, बतावा यार, थक गए भाई। अरे कुल्ला करे जात है भाई। अरे यार, हम सोची कौनो खाए पिए वाला चीज है। जा यार, तू कुल्ला करे जाता, जा यहाँ से, जा, जा, भागा। ए, रुका, रुका, रुका। एक बात ध्यान दहा, नवरातम चलत है। का करी? ध्यान देके जाया, कतौ टोटका ओटका न किया हो, और पैरों बचाए के जाया, नहीं ते चुड़ैल पकड़े त हम जानित नाहीं। नवरातम लग बैठा रह। हाँ, जा। अब आओ। हे भाई, एक काम कर, हमका जाए दे, जाए धक्का आवे भाई, हम तू बैठे जाना। चलाओ, चलिए हम तू। सरवा कह रहा टोटका ओटका किया होए, टोटका किया का बाटे का? अरे टोटका न टोटका डाक जाते ऊपर से। बस, बस। हम कह रहे हैं छुए जिन भाई, हम डाक गए चुड़ैल न भूत, अक्थू। अब हमारे कुछ न होए, हम जाते हैं। कब्बे से गवा बाटे यार, उ हगई। का करे लागे यार उ? चला देखी पैंटवा में हग मूत मारे का। आवा चला देखी ते। अरे, एका सरवा का होइ गवा यार? लागत पैंटवा में हगत हगत हग देस का। पट सारे, मजाक मत कर। चलो पहले देखी ते। चल। ए, ए, सुने, लागे एका सारे कहे रहे हम काव जाने, कहे रहे कि सारे टोटका ओटका किहे गा होए, हुआँ जाए मत, लागत है सार कचरा उचरा दे होए, जाने? का बे? लागत चुड़ैल पकड़ लेबा। ए, एक काम करा जाना, इनका ले चला घरे भाई तुरंत जाना। चला, उठाओ, उठाओ, उठाओ। का देखत है बे? अरे राम रे, दादी काटत रे। अरे राम रे, राम रे। हे आओ, उठा, उठा। जाना हो? लागत है सारे पक्का एक चुड़ैली चापे रही। एक सारे मना कर रहे ने। उठा, उठा, ले चल। ले चल, ले चल। लेटाओ, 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 लेटाओ। ए बुढ़ऊ, ढेला बुढ़ऊ। का है? तू ये चापे चला होता, तहाँ नतियो देखता, नुपुरत है ये। अरे का भा हो? का भा नतियो के? का भा करे? जानता हूँ, गवा रहा है, पगलान रहा है, कि पक्का है, भूत पकड़े, चुड़ैल चाप दे बेटा। अच्छा? हाँ। नतियो है? उठ नतियो है। ए, के है? फूलमती। फूलमती? ये सब बड़ा भी लगा है। का भा करे? चुड़ैल पकड़े बे यार। चला का मरवा दी। एक नती मारो बेटा। अरे मतलब चला झरवाए फुकवा दी, ठीक हो जाए जौन पकड़ा ले। भाई से बोल रहा ना। चला, चला, चला। चल हटा, तोरे परू खुरुक बटवे ना उठा लेबा, हम ले चलता ही ना। चल, ठीक उठा है। ले चल। चला, ले चल। जल्दी, जल्दी, उठा ले। ले चला। ले चल, ले चल, ले चल। आवा हो। का बबुआ, का, हे बबुआ, का खियावत अपने नतियो, बहुत तगड़ा सारो, बहुत वजन में यार। अरे मीट रोज खात भाई। अरे तब भाई सारा ऐसे में। पाटन बाबा। ए, बैठा, बैठा, बैठा। बाबा देख रहे, देख रहे ना। चुड़ैली आके चाप दे, अरे ये झाड़ देने एकदम ठीक हो जाए। ये हम आवत है। झाड़ बड़ी बात है, झाड़ है। बाबा रच के बढ़िया झाड़ देता है। देख रहे, देख रहे। है ना बाबा ला दक्षिणा रच। ई काव देता है? 500 दा, कम से कम 500। अच्छा ठीक है, देते हैं। हाँ। ला, झारा जल्दी से, बढ़िया से। अरे देवी रे ना पई, कैसे करे उपराए, अरे। के आए ताई? फूलमती। छोड़बे कि नाहीं? बोल। छोड़बे कि ना छोड़बे? छोड़ब, लेकिन हमरे सवाल जवाब चाहे। पूछ। लुलिया मांगे, लुलिया का मांगे ले? लुलिया कुकुरे के दूध मांगे ले। तोरे सवाल के जवाब दे दे। अब छोड़बे कि ना छोड़बे? अब हमें एक सवाल के जवाब और चाहे। पूछ। देवरा ढोड़ी चटले के मतलब का हुआ है बबुआ? बताओ हमें। एकर मतलब ये है, एक देवर अपने भाभी ढोड़ी मांगे और चाट पोट चला गवा। अब छोड़बे कि ना छोड़बे? हाँ, छोड़ देत है। जे तब। छोड़ देस बबुआ। बाबा, बोल। ठीक तो होई गवा, लेकिन होश नाहीं आई बाटे। रुक, होश में लिया जाते अब्बे। छो हो जाए। हाँ बाबा, होई तो गई। चला बाबा, तब चलते हैं बाबा। ठीक बच्चा, चला। जाओ। चला। चलते बाबा, नमस्ते। चलते बाबा, नमस्ते। जाओ, जाओ। हाँ।